अंजलि के अम्मा? अरे, तुम्हें पता नहीं है। लइके आवा, लइके आवा अंजलि का। हाँ, लइके आवा तो। अरे, तो है दादा। मजा कइले हे मैडम, जमाना तोहार बा। मजा कइले हे मैडम, जमाना तोहार बा। अरे चहेटुआया, का करत यहाँ? आइ गए बाबू। चलिन जाऊ। 1 मिनट रुका बस। सरे दुआरे चले के है, तो घंटा यह लगाए बाटू। का हुआ बाबू, बहुत यार चिल्लात हा तू। चिल्लाए खाइए है भैया, दूसरे दुआरे चले के है, का करत रहा है? ये पहन के चलबे, ये जो रोज पहना थे। का भा है, क्यों लगे हमार का बेकार है का? अरे पतोह देखे जाता, तनिक ढंग से पहन लेते। तो का हुआ, ठेर धमाइए है। बाबू चलता जल्दी है, दोपहर के चल भैया, चला। चला फिर। हाँ, चला, देखा जाए, ओकर सब तनिक बढ़ मान ले, सब चढ़ के बताया, सरकारी नौकरी है बेटवा। हाँ, हाँ, बिल्कुल, एकदम वही। कितना चल गया? अरे, ले ले भैया, जो साइकिलिया का होई गे? एसी कबाड़े से चलबे, हाँ? अरे, का भाई, आई भैया, का खराब है का? गाड़ी तो है घरा। अरे भैया, गाड़ी चलबे, वहाँ देख है। अरे भैया, जितने को हम तेल डउबे, उतने के नून तेल घरे के लकड़ी चले सारे। का मतलब है, मीट मसाला आ ये भैया रे। ये ले चली खड़खड़िया हम। अरे का भा है भैया, का भाई ट्रैक्टर वाला चलबे का? मतलब मोटरसाइकिल में तेल डवाई नहीं पावता, ट्रैक्टर हवाई जहाज बात करता ले चले। तो फिर का भाई, फिर साइकिल ये लेके चला। चला, लेकिन का भाई है, नून तेल लकड़ी दू पैसा अपने भैया चला, ठीक बचे है, लेकिन सब रे। वो लंबी चौड़ी हाँके तनिक तय हो जाए, 20 साल। अरे, तू टेंशन जी ना, नान्हे में पढ़ावा लिखावा दे, कितना बड़े भैया, सुखते रोटी ना खाई। बियाह तय हो जाए, चाहे ऐसो हमार बियाह न करबे, तो मई पार में कमाऊ पार हो जाए। सही? और का? नहीं, हम भैया ऐसे ना होई थी, अब की तोहार बियाह हम कराई थी, तो कहाँ भाई टेंशन लेता है? चलो, अब बैठा फिर आवा। हाँ, चला, मजे मजे पहुँचा जाए, का करे के है? बैठ गया है मनई धारण। हाँ भैया, बैठा ही हो, चला धीरे धीरे चला, तनी के बचाई के। चला, चला, ठीक है, बैठा रहा। भैया, बने चला। कैसे चलावत है, ये हमरे नाही समझ में आवत है, लुबुर लुबुर करत है। अरे बाबू, तू लागत है हमरे बुढ़ाई दाँव तोड़ डौरा गोड़ हाथ। अरे कुछ भजन कीर्तन गावत चलबे, पतोह देखे चलता है। और का? गाई फिर भैया। मजा कइले हे मैडम, जमाना तोहार बा। मजा कइले हे मैडम, जमाना तोहार बा। बिन मेहरारू के जीवन अच्छा नहीं लगता। मारब सही हो जाबे। का भाई करत है? बाबा यार। तो ही एक दूसरे देखे मार को हाथ तोड़ डउबे लागत है, अस्पतालो ले चले कोए। अस्पताल चलबे कि वहीं तू पतोह देखे चलता उठा। पतोह नाही, तू का देखबे, पतोह ही तरह करबे। हाथ गोड़ पहले अस्पताल पहुँच चलबे। कंठी माला ले यहाँ, लेकिन का करी अब? मारा दिमाग चाट मारे एकदम तोड़ एक तो भंगार साइकिल लाए बाटे तू। भंगार ये है। ले आ, ले। अबे काल्हिन एक तीली उली देखा था, एकदम ग्रीस काव कहा देगा कराए पानी उनी डलाए। भाग चला नहीं देखे खेतवा, ये गरिया के बहिया देंगे भाई, चला जल्दी भागा इनमें से। का करी, तुहें तो चलावत है लुबुर लुबुर, का कैसे कही बतावत है भैया, बने चला मजे मजे चला। बाबू बैठा, बकता ही ना है, बैठा जल्दी। जौन लेहे रहे नान के, हाँ। जौन अब चला है, जौन बतिया करत रहे, बतलात रहे, वहीं लगा के पूछ ले भैया। मोबाइलिया, मोबाइलिया। हाँ, हाँ भैया, कोयर पानी चरावे, खियावे भैया, पहुँच गए बाबू, हमका याद है सब। बाबू साइकिलिया तनिक अगवा ले चली, नहीं ढाप देंगे केहू हियाँ से। हाँ भैया, ले चला, नहीं तो उठा ले जाइए, चोर चोर आवत ही भैया रे, तो दुआरे कोनो भरोसा छोड़ के हुआ है। आओ भैया, आओ। चलो बाबू। देखा बोलावा। ये आटे घर है? अरे पतोह देखे घर है, और भैया नहीं बनवाए हैं यार। अरे के वहाँ भैया? आओ, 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 आओ। ये बैठी। अरे यार, अरे बैठो, बैठो, बैठो यार। हाँ। हाँ, बैठो, बैठो। ले बैठो। तो कुर्सिया में सब हाँ, तोरे मिलेगा। बैठो, बैठो। हाँ। बैठो। आओ भैया, तू बैठो, बैठो। बैठो, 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 तू बैठो। खुश रहा भैया। यार, हमारा गोड़ ना छुआ यार। अरे, क्या हो? अरे, मनोज भैया, सब अरे, रिश्तेदारी आया भैया, रिश्ता होता है। ठीक है बाबू, बतावा करा बाबू, सब। अरे हाँ भैया, भैया के एकदम, भैया हमारे एकदम देखत है। भैया हमारे एकदम खुश है, एकदम तंदुरुस्त है हमारा यार। हाँ, खा तो भैया। का खावा यार, जोन बन खाए, खाए लो यार। हाँ भैया, खाए पिए में जी नहीं रहा। बस एकदम। तब अगर जूतो तो खा ली थी। अरे तो भैया, नुआदी करबे, जूता नहीं लातो खाए लेबे भैया। मान लो गुस्सा मारा, जूता न पाए, लाते से मार देन तो। हाँ, वो समझे थे आप। हाँ, निगुरा सिगुरा टूट गया, पढ़ा लिखा भाई क्या, पढ़ गया, नौकरी सोकरी का तो लग जाए। रहा तो हो, जिन बनावा, खाए पी के आया मेहमान रे, बैठा जा। हाँ, भैया, का हो? हाँ, बैठो, बैठो। चला, हम बैठ, बैठ, बैठ। हाँ, रुका, हम हमारे भैंस यहाँ उन्हों देखा जाए ना, इसमें जुड़े भैया। हाँ भैया, हमारे लड़के नौकरी कर रहा था। कितना भैया का तो पूछा था। कौन नौकरिया करते थे? भैया, ये सफाई कर्मी है जो निकल रही। अच्छा, वो जो नलिया साफ करे आ रहे, नहीं रहे क्या हमरे वाले? अरे चुप रहा यार, वो नलिया साफ करे बड़े 32,000 रुपये तनख्वाह है यार, सफाई 36,000 इनका पगार उठा। अरे हम इंजीनियर है यार। नहीं भैया, पाई गया है तू। ए बाबू। हाँ भैया। अरे लड़कियाँ देखवा देते, जानता है इतना। अरे लड़की ये देखा यार, यहाँ कहीं शांत रहा, दूसरे अरे बाबू, बैठा है। 2 साल से देखे ना है लड़की। सही। हाँ, बैठा है, दूसरे दुआरे, शांत रहा। बुलवावा था। मारा था, ये जम हुआ यार। जानता है, बुलवावा, देख ताक लीन जाए, ओकरे बाद आगे काम बढ़ावा जाए, हमहू तू चली जाए, भाई, यहाँ तू अपन काम बूत करा, हमहू अपन करी। का मतलब भाई बैठे? बाबू, हम बहुत शरीफ है, गलत। ओह नो! हाँ, तो अरे, तो बुलवावा, लगता है यार। बुलवावा, बुलवावा। तो लड़की बुलवाई फिर? हाँ भैया, लड़की बुलवावा, देख लीन जाए। बुलावा यार भैया, का कर? शादी बियाह जनता यार, टाइम लगता है यार। अंजलिया का मन लग के आवा, अंजलिया का। आ जल्दी से। लेट होता है सबका। उठा, उठा यार, अब तुम बैठो। ले, बैठा, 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 बैठा। ले, बैठे भी? बैठा, ठीक है। बैठा। हमें बैठे। हम बैठ जाता, निकल। लड़की वाले जान था, थोड़ा झुक के रहे, थोड़ा सा। अरे, वो तो सही। हाँ, तो नहीं हो जाए, तो हम तो ये नीचे उतर जाए, नहीं उतर जाए तो। भैया, उस तरह ना खातिर रिश्ता देख रहा हूँ। भैया, एक काम करता है, इसे निहुर के देख लेता हूँ। निहुर के? हाँ। अरे, खोलवा देते, मजा नहीं, नहीं। भैया, देखा बे। ऐसे ना, बियाह के बाद खोला दे। भैया, भैया, अबे कबो गाँव घूमे ना गए, तो देखे है भैया, का कुछ खराब है? अब लड़की देख के देख लिया। बाबू, बाबू, नमो पूछ। हाँ भैया, नमवा का अरे, नमवा अंजलि है। पतंजलि? अरे, पतंजलि नहीं बाबा, अंजलि, अंजलि नाम। बाबू? अंजलि। हाँ। अंजलि नाम बाबू, तुम अंजलि। बेइज्जती करवा देबे। हाँ, हम कहे पतंजलि तनी। भैया। अच्छा, हाँ, ऊपर से। हाँ, तनी से वो दिक्कत है अब। बाबू, खबरे कम सुना। बुढ़ाई गाँव का कहीं जाए। लड़की एकदम गाय है। हाँ, एकदम गाय है। हाँ। अरे बाप रे। अरे देखाऊ ताके में एकदम गोर यहाँ है, हर चीज है। मौजा मौज तरह न होले। ए बाबू। सही? हाँ। तब तो ठीक है। बाबू, हम बरधा ही का? गाय साथे बियाह कराओ। नहीं भैया, नहीं लड़किया गाँव अरे बाबू, मतलब ये लड़की एकदम सीधी है। सीधी है, एकदम शांति है, कतौ घूमे टहरे ना जाए। ठीक है। कुछ बोले बतलाए ना जाए, गाँव कतौ नहीं घूमे जाते। ठीक है बाबू, ठीक। ठीक है, बड़े गाय का काम धाम कैले। एकदम गऊ है, एकदम सीधी है। खाद ये व्यवस्था कर दो तो। हाँ भैया। ओह नो। ये जोन हो, देखा मजबूत मजबूत। दो रुपये गंदिया रखे हो, बनवा देता हूँ। हाँ भैया, लगता है कुछ भूखी लाई है, से आए ही। बाबू गंजी खाबे? अब भैया, दांत भार ना का करे, भिगोई रोटी वैसे खाई। देखा, देखाई फिर। हाँ, चला ठीक है, सब बात करा। देख ले जा लड़किया, ओकरे बाद लेन देन बात हो जाए। तनी तू खड़ा हो, देखी तो। तनी आगवा, आगवा। अरे जौन पूछे को पूछ ला। पूछब का, हमार ती तो हइये आगा देला लड़किया। पूछ ला दादा। कितना पढ़े है भैया? बीए। बीए पढ़े है? अच्छा, चला, बहुत बढ़िया करे है तू तो भी। ट्रिपल सी करवा दी बाबू, कभी हो बदवा का। अरे भैया, तो तोहार इच्छा है, आटे तोहार मन है, तोहार घर ही नहीं जाला, अरे, नहीं आई। अरे, हमार मेहररुओ कमात रहे, हम मान लिया सफाई करनी है ये। चला ठीक है, लेन देन वाली भैया बात करी। मुंह उन्हें देखे। अरे, बिल्कुल भैया, देत आई भैया। अरे, ये सब माल को रोजगार आटे। हमारे खर्चा चले भाई, सिलसिला है। अरे भैया, दे भैया, लड़की देखा आई, पतो भी ले भैया। ए बाबू। का भैया? हमार बेइज्जती करवा देबा का तू? अरे का भैया, 10 रुपये देता ही आऊ का? बाबू एकदम पगला में ले, 500 के नोट एकर निकाल दे, हमने बार बार टाइट कर दे कि तू आया। अच्छा, ये मतलब, हाँ, सही कहा था, एक था, चुप्पे से। ले भैया। देखा, अगर खर्चा उर्चा जिन करे, हैं? बने अब घरे वो छुरा का जानता है। हैं? बियाह तक रख के चला तू, हम सब आपन बतला गोड़ धइला, गोड़ धइला, गोड़ धइला, गोड़ धइला। हाँ, शर्मा दिया, शर्मा दिया। अरे शर्माइया है, तो लगेला है ना। हाँ। चला, लेन देन बात हो जाए। हाँ, तो भाई के जानता है? हाँ। हमारे लेन देन का हुआ है? पहले एक बात हम क्लियर कर दी। हाँ? एक बात हम क्लियर कर दी। हाँ, का? कि लड़की मतलब अनाथ है, हाँ। एक दूसरे पाले पोसे हैं। हाँ। पूरा नहीं, सब खर्चा जिम्मा दे ही है। एक ही बेवड़ा है इनके बहुत घर में। धमाक पुन्ना से आ जाते हैं। कबो कभार आ जाते हैं। चला ठीक है, और जोन दे क्या, तू अपन मांग बतावा, जितनी इनके औकात में बताइए। भाई, हम बतावत है, हमका की सुपारी दे दे है। हाँ, सुपारी। हाँ, सुपारी, हाँ, तो गाड़ी चार चक्का। सुपारी सफारी। हाँ, वह, वह, वह। नामो ठीक सुना चपाइन। चपाइन का हो? भैया, जोन पहिना। अच्छा, चैन, चैन या। एक चपूसी। ई का बा? जोन अंगूठिया पहना, बस ये हमका चाहिए बस। ये तो जोन जोन मांग लेता हूँ, बहुत पहली बात सुना। भैया, अब यह सब चलता है। बाबू पुरनिया है, हमारे पचासन साल जिया है। अच्छा, ही बतावा हमका। हाँ। मांगत है चार चक्का। हाँ। आ यहाँ टूटा साइकिल से। भैया रहा घर सब गाड़ी है, ट्रैक्टर है, सब गाड़ी घोड़ा सब कुछ है। हाँ। हम कहे भैया जितने तेल डब्बा उतने संझा की नो रोटी चले। ये हमका लागत है भीख मंगा खानदान से है। नहीं भैया। रुका, रुका, रुका। वैसे बतिया था, अफारी चाहिए, सफारी चाहिए। तो भैया और का मांग जात है भाई, उहे जमाना में चलता है। इनसे ज्यादा हमारा तनखोइया है यार। लड़की नीक है, तय कह लेगा कि भाई तू जहाज मांगे लगते हैं। तो चला ठीक है भैया, हाँ। अगर नहीं हिम्मत यह है, तो का ठीक, कोनो दू चक्का दे दे। चला ठीक है, लड़की भाड़ा होता है। हाँ, अरे, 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 भाई। ये है भैया। अरे काहे का हमारे बतावे का यार? अरे, ये थोड़ा दिमाग के गड़बड़ रहा था ना। अच्छा, अच्छा। ठीक से बैठ, ठीक से बैठ, ठीक से बैठ। बैठा भैया, ये का भाई ले है? ठीक से बैठ। अरे, करीब कौन है बे? अरे यार, सारे लड़की देखा है। ठीक से बैठ। अरे बैठ, लड़की देख के। लड़की देख रहा है, हाँ? वही अंदर का। बाबू, असलहा में हम ठोक देंगे। का कर रहे हैं? या भाई। बताओ, का कर दे? झाड़ू लगावा दी। अरे, इतनी अच्छी नौकरी, अरे, शाबाश, लड़की का तुरंत शादी तय करा। भैया, बहुत बढ़िया पढ़े लिखे रहे, बहुत पढ़े। अरे, वो भैया, तुम्हें सफारी मांगत है यार, ऐसा। अरे, सफारी लेबे? अरे बाबू, साइकिल। सफारी? बाबू, साइकिल दे। हाँ, ये क्या औकात है? साइकिल लेके आया, टूटा ही, अच्छा, ये क्या औकात है? साइकिल औकात है क्या? ये क्या औकात ये है ना? हाँ। ससुर लगावत हैं झाड़ू। नहीं भाई, हाँ। ये नौकरी करत हैं यार, दू चार। सरकारी सफाई कर्मी है। साइकिल, साइकिल तो आज तो का सरकारी साइकिल देब हम। हाँ। सरकारी साइकिल देब। चला, वो ठीक है। तीन चक्का लेबे? देखा, ई लंगड़ा उड़त ना है। अरे, विकलांग नहीं। अरे, भाई, खड़ा हो, दिखाई दे। देखा था? नहीं, मतलब, लागत रहा तो विकलांग है हमका ना। इनकी शकल हमको इंटरेस्टिंग लग रही है। हाँ, तो इंटरेस्टिंग है। हाँ। शादी कैसे? कह दी? अब उबे घरे हम। हाँ भैया। पंडित उंडित लेके उबे हम। हाँ। दिन तारीख हुई रखा जाए फिर। चला ठीक है। तो घरो देख लेबे एकदम, हमहू फिर। हाँ, चला ठीक है। हमारे घरे आ। इन्हन के घरो है कि नहीं? वहाँ व्यवस्था का तगड़ी करे नहीं। घरो दुआर हुआ इन्हन के है कुछ कि नहीं? भैया, ट्रैक्टर सेक्टर खड़ा है, बीसन बीघा। ट्रैक्टर कहाँ से होए तो? आया टूटा ही साइकिल से, तू ट्रैक्टर से कहाँ से? भले ही बतावा, खड़ा है, चलबो ट्रैक्टर करा। जमाना नहीं बाटे, ट्रैक्टर लेके आओ, जो लड़के सड़क देखा यार, बदेला। पहले हमका ही बतावा, ट्रैक्टर खड़ा है, चलबो करत है? नहीं भाई, खड़ा है, सीजनिया में चला। अरे भैया, जोताई में एकदम पहाड़ के चलाई। चला फिर, चली चला होए फिर। हाँ भैया, चला, मोरो 10-12 भैंस यहाँ चला फिर, चला, चला, बड़ा धोई में। चला, चला हाँ फिर। भैया, चली जा। और सब ठीक है ना? हाँ, हाँ, सब ठीक है। अब आवे धीरे धीरे, अपन सब सोचा विचारा। चला दादा, पहुँच जाएगा ड्यूटी। हाँ भैया, कमाई उमाई कुछ। हाँ।